अच्छे से बहारा, तनी चिक्कन के बहारा, चिक्कन, हथवा में जांगर नाहीं लागत बा। अरे, ई अम्मा कैसन झाड़ू लगावत बाटी, और ई मलकिनिया हमार कैसन बैठी ही महारानी खान। तू हो करिया माई, तू खड़ी बाटी, तुम्हें काम धंधा नाहीं है, हैं? कपड़ा भिगावा बाटे दुई टप, जा ओका धोए के फैलाओ जा। हाँ भौजी, जाइत है। अरे हमरी बापा रे बापा, ई कुल हम का देखत हई दादा? हमरे अम्मा बहिनिया के ई हमार मेहररुआ नौकरानी बनाई दिहे बा का? अरे ए मलकिनिया, ई कुल का होत बाटे? आय, तोरे नाहीं देखात बा का? हरामखोरनी, तोहरे जुर्रत कैसे बा हमरे महतारी से झाड़ू लगवावे के, आ हमरे बहिन के कपड़ा पड़ा धवावे के, हैं? नौकरानी बनाई दिहे है ते, हैं? ई कौन में तू महारानी से बैठी हो, हमरे महतारी बहिन से काम करवावत बाटी? हरा भरे के बस हाथ उठावे, मारे पीटे के अलावा और कुछ आवत आवत नहीं का, हैं? उठाई दियो हाथ, पड़ के तोहरे करेजे पे ठंडा। अपने माई और बहिनिया का कमवा बिलगात बाटे, भौजैया का और मेहररुआ कमवा नहीं बिलगात रहा, जब दिनों रात एक कई के कमवा करत रही तब, अखिया दिदवा फूटी गए रहा का तोहार? तमीज से बोल, तमीज से, नहीं तो मार के हथवा गड़वा तोड़ दे, तोड़। आओ, आओ, तोड़ दिया हथवा गड़वा हमार, आओ, बड़का तूरे वाला है। अरे छोटकी, शांत हो जा, का भाई? अब भौजी, अपना नाहीं कुछ कर पाई है तो हमरे मेहरारू से करवावत बाटियो, हैं? साथे साथे मिली भगत बनी है, हमरे महतारी बहिन के नौकरानी बनाए हो, और कहत बाटियो का होत है? तो भैया का तो तोहरो हम करतूत बतावत है, बहुत सब जनी अपने मन के होइगा बाटू ना, दुई के दोनों जनी, तोहरे दोनों जन के ना, तोहरे दोनों जन के नैहरे खदेरी थे, घबराओ ना। ए नवाब साहब, ई का धमकी दियत बाटो कि नैहरे छोड़ देब? यहाँ रही के, हाँ? हमरे सब यहाँ रहब नहीं जानवर लोग के बीच में। सब खुदे छोड़ के ई घर चली जाब, ठीक बाटे? ई जानवर लोग के बीच में हमरहू सब ना रहब। न घर में मेहरारू और पतोहे का कौनो इज्जत ना है ना, वह घर में नाहीं रहे के चाही। बहुत ज्यादा मन बड़ होइगा बाटी हो, रुक जा, कान के नीचे ठोर लगाई। अरे ए बेटवा, रुक जा बेटवा, रुक जा। ना मारे ए बेटवा, ना मारे पतोहिया का। अम्मा, ते एकर वाली काहे करत बाटे, हैं? अरे, तोका नौकरानी बनाए बा, हमरे सामने झाड़ू लगवावत ही, अपने महारानी ऐसे बैठी, अब बहिन का हमरे कहती जाओ, ई करो, ऊ करो, और तोने कहते कि ना मार। बाप साहब, अपने माई और बहिन के करतूत देखबो, हैं? देखाई काहे रोकत ही तहार बहिन, रुक जाओ। देखो, देखो अपने माई और बहिन के करतूत देख लियो। अरे, ई तो अम्मा बहिनिया हो, हमरे मलकिनिया के मारत ही न। आ देख लो जेठ जी, देख लियो, तो लोग के ना रहे के बाद कैसन सुलूल करत ही तहार बहिन, तहार महतारी हमरे लोग के साथे। घर में ना तोहे लोग आपन मेहरारू नहीं, नौकरानी लेके आए हैं, नौकरानी। हाँ, नहाए के लिए नल चलाओ, हाथ में तौलिया पकड़ाओ, कपड़ा प्रेस कई के दियो, खाना बनाई के दियो, तोहरे लोग के गुलामी करो, ओकरे बाद में सासू अम्मा गुलामी करो, ओकरे बाद में तोहरे बहिन के गुलामी करो। हमरे सब का नौकरानी बन के आई तोहरे घरा में। कमो करो, सुबेरे पछलहरे उठ के चार ठो गरियो सुनो, ओकरे बाद मरुइयो खाओ, तो यहाँ फलानी और जेठानी जी ना रही हैं। हाँ, हमरे सब जाइत हमेशा हमेशा के लिए घर छोड़ के। लाओ अपने महतारी और बहिन कहीं नौकरानी बनाए के रखो रहो। राजा साहब हो ना तोहरे सब है, तो हेर लो अपन अपन मेहरारू दूसर। तो जेठानी जी यहाँ से, यहाँ पे रहे कौनो जरूरत नाहीं बाटे। इन लोग ना जानवर हुए जानवर, इन लोग के सीने में दिल नाहीं बाटे। दूसरे के बहिन बिटिया का ना कुछ भी नाहीं समझतीन, खाली आपन बहिन बिटिया, आपन बहिन बिटिया हुए, महारानी हुए, महाराजा हुए, इनका सब है। हमरे सब तो नौकरानी हुई ना, दरिद्दरे घर के आही, कौनो इज्जते नाहीं बा हमरे सब का। उन्हें घर में ना पतोहे का और मेहरारू का और भौजाई का, घर का लक्ष्मी का इज्जत ना हुआ ना, वहाँ घर में नाहीं रहे का चाही। और उ घर नास है नास, जहाँ मेहरारू की इज्जत ना है। यही कहा थे रे छोटकी, अरे पतोहे का सब कहा थे कि घर का लक्ष्मी हो, घर का लक्ष्मी, लेकिन घर का लक्ष्मी के साथे इनके लोग ऐसे करत हिन, तहाँ उ लक्ष्मी जी वास करिहैं? बिल्कुल ना करिहैं, उ घर नास है नास। चल, चल छोटकी चल। अरे ए बड़की छोटकी, ए दुलहिनी, ए पतोहिया बच्चा, अरे गलती होई गई, हमरे सबसे माफ कई दिया। लौट आ अपने घरे दुआरे ए दुलहिन। अरे बनवरिया से का तन्ने खड़ा आयो, जल्दी से जा दुलहिनियन करवा के, ना जाए दे कहूँ, अरे घर का लक्ष्मी, उन्होंने लक्ष्मी, हमरे सब बहुत अत्याचार किया बे बेटवा। आ भैया रोक ले दोनों भौजी के, दोनों भौजी बहुत अच्छी हैं, हमरे ही सब खराब रहन जौन नहीं समझ पाएन उनके लोग के। बहुत अच्छी है भैया, रोक ले भौजी लोग के। बहुत परेशान किहन हमहू अपने मलकिन के। हाँ, इतना तबीयत पानी खराब रहत है, तबो काम बेचारी करते रहे। एक दाईं बोलाओ, तुरंते सुन लिहे। और हमरे सब ओकर इज्जत ना किहन, ओकर कदर ना किहन। हे भगवान, ई कुल का होइगा हमरे सबसे। ले सुखवा चल, अपन अपन मेहरारू मनाए दनाए के माफी उफी मांग के लेके आवा जाए। नाहीं तो इतनी अच्छी मेहरारू अगर घर छोड़ के चली जाइए ना, तो फिर मिलिहे ना इतनी अच्छी, इतनी समझदार। सही कहत बाटे भैया, आओ चलो जल्दी से अपने अपने मेहरारू लेके आवा जाए। हे भगवान, बहुत बड़ा गलती होई गए। अब हमरे समझ में आवत बाटे कि हमारे दोनों पतोहिए कितनी नीक हैं, कितना हमरे सब गलत कियन। केहू के बहिन बिटिया के नाई सतावे के चाहिए ऐसे जैसे हमरे सब सताएन है। बिटिया बहिन पतोह ना घर का लक्ष्मी होती लक्ष्मी, हमरे सब लक्ष्मी के साथे ऐसे कियन है, तो हमरे घर में बरकत होई कबो ना होई। हे भगवान, माफ कई दियो, माफ कई दियो, ऐसन गलती अब कबो ना करबे। जैसे हमारे एक ठो बिटिया बाटी, वैसे दुई ठो उहो बिटिया रहिहैं। हम कबो भी उन्हन का दूसरे घर के बिटिया ना समझब, आपन बिटिया समझब। हमरे भगवान हमरे पतोहियन के भेज दियो। अम्मा, चल, चल, ज्यादा दूर तक भौजी लोग नाहीं गए हुइहैं। चल, गोड़े वोड़े गिर के माफी मांग के लिया लावा जाए। अरे बिटिया, चल, चल, अरे दादा, अरे दादा, हमार